कहत ही भौजी। हाँ। अब जब तक तो पहुड़ब ना, तब तक पनिया लागे ना। अरे राम, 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 बहुत जड़ात है। अरे भैया, जल्दी जल्दी धरे जा, नहीं यही में हेराई जाए। अरे राम, राम, राम। जय राम भैया, जय राम। जय राम, के है हो? जय राम भैया। कहाँ है सवेरे सवेरे चला जा? अरे भैया, हमार गेहूँ खराब हो जाता, पनिया लगा देता भैया। खराब हो जाता है, हम का करी, खराब हो जाता है तो ओके हम जिम्मेदार रही का? अरे मोर भैया लगा दिया पानी, नहीं खराब हो जाए भैया, मेरे थोड़ा ढकलवा देता ही। अच्छा, पानी लगावे के आया है? हाँ भैया। यार, एक काम करा, बहुत ठंडी है। अरे तो कहो, ठंडी चक्कर में भैया गेहूँ में खराब हो जाता है। अबे देखा था हमरे भैया कहें कि एक गोड़ ओड़ लिया, प्याज लगावे का है। एक काम करा, जा शांति के साथ सोवा और 2 दिन बाद लगाया आराम से। अरे हम शांति के साथ ना सोबे भैया, ना पानी लगावा तू बस। अरे आराम से शांति के साथ सोवा, जब तक हमरो काम वाम हो जाए, जब तक भगवान वगवान खुल जाएंगे, घाम वाम हो जाए, तो चला जाए आराम से। तू बेरावन ठीक ठाक रहे। लगा दिया भैया पनिया यार, हम शांति के साथ सो ना पाउब भैया। अरे समझा करा, देखत है आलू निकलत ही है। बिना शांति के साथ सोए लगो ना पनिया है। अरे जा आराम करा, आराम से शांति, कहा तू शांति के साथ सोवा आराम से, 2 दिन बाद घाम वाम हो जाए, दिक्कत ना रहे। चलो ठीक है, गलत ना हो हुआ तो बाद में। नहीं, नहीं, तेल ओल लाग धरे रहा। ठीक है भैया, ठीक है। और एक काम करे, जब लगावे को एक दिन पहले बता दे, इंजन ढकलवा के ले चले के पड़े। ठीक है। हम इंजने में हाथ ना लगउबे। ठीक है भैया, जय राम। जय राम, लेकिन पैसा नगद चाहिए। ठीक भैया, ठीक है। जय। दो चूड़ी जहाँ डाउन करें, जहाँ 4 घंटा लागे, वहाँ 8 घंटा लागे। ससुरा वो भी आए दे हैं, पिछली दाएं पैसा दे रहे हैं ससुर बहुत लेट, ओके हम निकाल लेब। चली कहे यार शांति के साथ जा सोवा, चल तैयार शांति भौजी के लगे। आज सोब, ऐसे बढ़िया मौका मिलबो ना करे। इहे जानत होई तो पहले तो शांति के साथे पहले सोए गया होई हम। हाँ। अरे, अरे राम हो। हाँ। बहुत जड़ात है। का बताई, बड़ी गति है। का हो भैया सुंदर? हाँ भैया। अरे, सारे पनिया देता है, नलकवा चलावता है। अरे, पकड़ावत ही, देवे करे। पकड़ावत है, कहते भैया हैं घरा में? घर में का बाटे हो, हाँ, का कहत है खेते। अच्छा, भौजी, हाँ, शांति भौजी? हाँ, हाँ, शांति भौजी तो बाटी, भैया गा हैं खेते। तो नहीं समय काम रहा, अगर इंजन कहा है पानी लगावे का। ये कहीं इंजनवा कहीं, कहीं जाके शांति के साथे तू सोए। हाँ, हाँ। और हम जो ना है, इंजनवा तो लगाओ 2 दिन बाद। हाँ, हाँ। तो मैं जाइए अपनी शांति भौजी लगे सोए साथे में इंजनवा लग जाए। हाँ, हाँ। तो मैं सोए ली। हाँ, लेकिन शांति भौजी बहुत कटकटा रही। अरे, कौन वाली बाटी? हाँ, यही बाटी, वहीं जा। अच्छा, ठीक, ठीक। जा, इसे चला जा। ठीक, ठीक। हाँ। चला जा, जा, वहीं पे ही चढ़े लात। ए, शांति भौजी। का बा देवरू? कहाँ बाटू? या बाटिन। और भले यहाँ? ठीक है। कहा था ही? हाँ। हम गए इंजन में पानी लगावे। हाँ। इंजन हमसे कहे जाओ रे शांति साथे पहुड़ा बैठा। के कही से? अरे जेकरे साथे इंजनवा लगावे का हमको पनिया। तूक मारब, तूक मारब। ए भौजी। हाँ। गुस्सा ना, नहीं, मैं पनिया ना लागे। हाँ। और खटिया में बिठा देता ही। बैठा। बैठा। बैठा तू। बैठा थे। कहा था भौजी? हाँ। अब जब तक तो पहुड़ा अपना, जब तक पनिया लागे ना, पहुड़ जाई भौजी। तो ता पहुड़े का बनिया ही? तो केकर ताई बनिया? अपने उनके ता बनिया थोड़े ता है। नहीं भौजी, पहुड़ गई मैं इंजनवा, लाग जाए पनिया जाना। चला ठीक है। पहुड़े भौजी? हाँ। हाँ भौजी। अरे भौजी, लो, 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 लो। आहा, आहा। हाँ भौजी। ठीक है। जला दिया है। ना, ई गरमात है। गरमात है। और का? हम तो ठंडिया में जैसे चुचुक हो गए नेनुआ। नेनुआ? हाँ भौजी। नेनुआ याद है, नेनुआ बनाई ली जाए। अरे भौजी, ये ठंडी में निमोना भात है पियाला। निमोना भात ना मची जाते। हाँ। हाँ। चला ठीक है। चला ठीक। हाँ भौजी। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।